एक दिन बन के भोले भंडारी ब्रिज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में, तेरे संग में। वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। राधा संग श्याम नाचे, मैं भी नचूंगा तेरे संग। रास रचेगा भारी वृंदावन में, मुझको दिखाओ प्यारी, वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। गोकुल में आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। एक दिन बन के भोले भंडारी ब्रिज की नारी गोकुल में आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। अबही तक तहार खाना बन के नाहीं तैयार भे मोटका? खाना बन के तैयार होइ गे बाय सासू अम्मा, बस गोहरही वाली रहन। कब गोहरही वाली रही भौजी? भूख के मारा पेटे महिया हमरे चूहा कूदत है। अबही तक गोहराई नहीं, इतना जून होई गए। हमरे सखी लोग के घरे ई भौजाई लोग खाना बनाई खवाई के मांजी धोई के छुट्टी पाई गई। अबही हमरे बनिन नहीं भय। काहे चिल्लाती हो बहिनी? जब इतना जोर तोहरे सब जनी के भूख लागी रहाई, तो मिलके काम धंधा करवाई लेतिउ, कि सब्जी काट देतिउ, कि बर्तन मांजी देतिउ, कि आटा सान देतिउ, फटाफट बनाई लेते हम। आ घरहू के करी, बहरहू के करी, गोरू बछरू तो टाइम नहीं लागत। मने मोटका, तोहरे होते हुए हमार दोनों बिटिया काम धंधा करिहैं अब? अच्छा चलो, कौनो बात ही नहीं है। बैठा सासू अम्मा, खाना होई गए है, हम निकारी थे, खाओ सब जनी। एक दाईं नहीं, हजार दाईं तुसे कहेनी कि सबेरे 5 बजे उठ के खाना बनाई के धइ दीन करो, जोने हमारी बिटिया टाइम से खाना पीना खाए लीन करें, दूबर पातरी न रहे, बिहान का अपने ससुरे जाए मोट टाट तंदुरुस्ती रहे। नंदी लोग का तो सेहत बढ़िया है, ऐ सेहत तो हमार खराब है कि जौन हम इतना मोटी हन। चार थरिया दिन भर बैठ बैठ के लीलबू ई, तो मोटी तू ना रहबू का, हमारी बिटिया रहिहैं? हमें तो कहत हू बूढ़ा कि दिन भरे में हियाँ चार थरिया खात हू, घर से बहरे गोरू बछरू खेती बाड़ी सारा दिन हम काम करीत है, तो हमरे भूख लागत है, हम खाइत है। और नंदी लोग यही कोनो काम धंधा करबे नहीं करती, बैठन बैठे खाती, तो कहाँ से भूख लागे? और जौन खाई लेती, वो कहाँ से इनके सबके पचे? अब तू हमरे बिटियन का थरिया गिनबू मोटका? ए भौजी, ज्यादा चपर चपर करे के कोशिश ना करो। ये घर मा खाली हमरे महतारी का चले, तहर नहीं चले, और ज्यादा मलकई जनावे के कोशिश करो ना। ठीक है बच्ची, जैसे हमसे तू जबान लड़ावत हो ना, वैसे जाओ अपने ससुरे, अपने बूढ़ा से, अपने जेठानी से, मर्दे से, ऐसे कतर कतर कतरनी एस काटू जबान चलायू। तुहे मोटको टेंशन लिए का कौनो जरूरत नहीं है। जौन कही जाए तुसे बस उतने भर करो, अपने काम से काम रखो, फालतू काम पर ध्यान न दियो दूसरे पर। ए अम्मा, रहइ दियो अब। भौजी कहिया केतना तोहरे दूनो जनी सुनइबू, जौन होए रहा तौन होई गए। ला भौजी, खाना निकालो, खावा जाए। हमारी छोटकी नंदी बढ़िया है, गढ़ो गंभीर है। मने हम नहीं बढ़िया हन? हलो, खाना खा जाओ सब जनी। छोला पूड़ी बनाई के धइ दिए थी और रोटी सब्जी बनाई के धइ दिए थी रोज रोज। दाल भात नहीं बनाई सकती? अम्मा हो, जौन मोटका कहिया पसंद है तौन बनाई के धइ दिए, पनीर का सब्जी पूड़ी। दाल भात थोड़ो इनके बनाउक मन कहत है, जौन नहीं खाती तवन। ए अम्मा, खाए ले तू चुपाई मारी के। का हरदम भौजी कहिया सुनावा करत हिउ? ए घर से बहरे तक सारा दिन काम करत ही, टाइम मिला जौन बनाई के धइ दिही, खाई लियो। घर मा चाउर नहीं है 3-4 दिन से, बोरा महिया निकाल के धरेन है। तोरे बेटवा से कहेन है कि ले जाओ चाउर कुटाए लाओ, उन्हें टाइम नहीं मिला कुटावे का, तो कहाँ से हम भात बनाई के धइ देई? देखते हो, किस हाथ भर का जबान निकाल के खटाखट लड़त बा। सासू अम्मा हो, तहार बहुत अदब लिहाज करित हई हम, लड़ित नाई हई। अबही तो तोसे हम सीधे बात करित हई। तब का करबू, लाठी चलइबे हउ का? नाही सासू अम्मा, ई हमरे अंदर संस्कार नाई है, ई हमार महतारी बाप नाई सिखाए के पठाए बा। जाइउ अपने सासू नंद का लाठी चलाई, मारियो, गरियाई, झगड़ा किहो। जौन मेर संस्कार है, उ तो देखाते बा। तोहे कौन प्रॉब्लम है नंदी हमसे कि जब देखो जब तू लड़ा करत हू, झगड़ा करा करत हू, हर वार लगावा करत हू? जब से हम बियाह कइके आएन, तब से पूरा घर अकेले थाम लिहेनी, तबो तू सुख शांति से रह के बैठ के खाए नहीं पौती हू। तू ना थमबू त के थामे? घर का अकेल पतोह हयू, त थमही परे ना तुहे। टोला मोहल्ला का मनई एक थाम के जइहें का? बस करा सासू अम्मा, शांति से चुपाई मार के बैठ के खाना खाई लियो। हम तो कुछ कहबे न किहन, तोहरेन माई दियो लड़ो लड़ लगाए दिहु। चुपाई मारे रहा भौजी, इनके सबके मुँहे न लागो। मने देखो ले हाल, जब से हमार भौजी बियाह कइके आई, तब से घर से बहिरे तक सारा काम करत ही अकेले, तब्बो इनके सब जनी हरदम लड़ा करत ही। नाहीं त सारा काम हमहीं कहिया करे क पड़त रहा। जब से हमार भौजी आई, तब से हम छुट्टी पाइ गएन। तू ज्यादा भौजी के चमची बने के कोशिश ना करो। आजकल के पतोह जौन मेर क हैं ना कि भगवाने बचावें। हो अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, हो अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया, हो अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। पहिले न पहिले जब अइली ससुरवा, पहिले पहिल जब अइली ससुरवा, सासु कोरवा मा बैठावे का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावे का बताई सखिया, हो अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। देख लियो अम्मा, देख लियो, कौन मेर सुनावत ही तोहका भौजी? ए नंदरानी, हम तोहका सुनाइत नाई ही, हम गाना गाइत ही, खाए लियो। नंदरानी गाना गाइ के तोहे सबका सुनायन ही, ऐसे ऐसे हमरे साथे भय रहा। जब नई नई रहेन हम आए रहेनी, त सासू अम्मा हमें बहुत महाती रही, बहुत लाड प्यार करत रही। लेकिन जब धीरे धीरे कुछ टाइम बीती गई, त सारा हमरे सासू अम्मा का मोह माया ई सब खतम होइ गए। पहिले रहेउ सोनवा, फिर भएउ पितरी, फिर मने मने उतरेउ। ई कहावत नाई कही है, त ई एकदम सही है कहा है। ए भौजी, ई गौनई बहुत बढ़िया गायू, और गौनई गाय के हमें सुनाइ दिहु, ई गौनई हमहू सीख लिहन। जब हम अपने ससुरे जाबी, त हमहू अपने सास के हियाँ गाय के सुनाइब। हाँ, हाँ, काहे नहीं? तू अपने सास के हियाँ गाय के सुनइबू। अब यही मेर गौनई गाय के सुनावे के रह गए अपने सास के हियाँ। ई मेर गौनई गाय के अपने सास के हियाँ सुनइबू ना, हजार गारी देहैं। ई तो सास के बुराई होइ गए। अगर सास के हियाँ अपने गाना गाय के सुनावे के है ना, त नीक नीक गाना गाय के सुनायु। तब दीदी तुही बताइ दियो, कौन मेर गाना गाय के सुनइबे? सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इंजाम बहू पे मत लगाना, इंजाम बहू पे मत लगाना। किचन में जाऊं वो मेरे पीछे आए, सब्जी मैं काटूं वो रोटी बनाए, लगता है मुझको बावर्ची पुराना, इंजाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इंजाम बहू पे मत लगाना। यह गाना गावे कहिया नानी बचा रहा, ई गाना गइबू ई तो पता है का कहिए तहार सास? ए सासू अम्मा, बहुत बढ़िया गाना गाई है चमेली बच्ची। ओ सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे मत लगाना, इल्जाम बहू पे मत लगाना। ड्यूटी से आइ के कब से खटिया पहिर बैठा हई, लेकिन केउ हमरे देखाते नाहीं है। न दोनों बहिनिये हमार देखाए, न हमार महतारी देखाए, न हमरे मोटकिन देखाए। कहाँ सब गइन? हे जी, का सोचत हयो? लियो खाना खाए लियो। इहे सोचत रहन बैठ गई कि ड्यूटी से आइ के कब से बैठा हई हम, न हमार महतरिये देखाए, न हमार दोनों बहिनिये देखाए, न तुही देखाओ, कहाँ सब चला गइन? ए, खाना पीना खाए के तोरे दोनों बहिन महतारी लोग सब जनी अपने थाने पवाने परी हैं, सोए गई। तुहू खाए लियो और धान नाई कुटायो है। सुबेरे चार बात सुनाई है सासू अम्मा हम्मे। अच्छा ठीक है, आज कुटाए देबे, लेकिन बतायु नाई, यम्हा तहार कौन गलती है? ए सासू अम्मा, हमरे गलती केहू के थोड़ो देखत ही, केकर गलती है, केकर नाई है। चमेली बहिनी कहत रही कि दाल भात का करे खरती बनाई के धरी हैं, पनीर के सब्जी पूड़ी मोटको कहिया पसंद है तो आपन मनपसंद बनाई के धरी हैं। चमेलिया के तो और जबान बढ़ी बाटे, और यहर वहर पंचायत करत है। अच्छा चलो, कौनो बात नहीं है, तुहू तो नहीं खाए होबो, आओ हमरे साथे बैठ के खाए लीन जाए एक मा। ऐ नाही तो खाए लियो, बाद में हम आपन थरिया निकाल के लेके आई के खाए लेबे। जब नई नई शादी भय रहा आए रही, तो एक्के महिया हमरे मा खाती रही, साल भर खावा गए है, भले इतना दिन होई गए, हमरे सबके प्रेम मोहब्बत थोड़ो खत्म होई गए बा। आओ बैठो, खावा जाए एक्के महिया। ठीक है, कहत हो तो लाओ खाई लेई। छी, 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 राम, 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 राम। बस, अब यह देखे के रही गए। सासू अम्मा, ई का होई गए? तू तो सोए गए रह्यो। जब शादी भय रहा, नई नई आए रह्यो, तो साल भर एक्के महिया खायो। अब 2-3 साल बीती गए, अब प्यार मोहब्बत एक साल ही रहा, एकरे बाद खत्म होई गए। अब तू हमरे बेटवा कहीं आई, घूंट खवावत ही हो? का जनी कहाँ धरा बा, हमार तमाकू नाहीं मिलत बा। उहै आए रहन पूछे, अब घोर कलजुग आइ गया बा। जब नई नई शादी भय रहा, आए रही हो, तो एक दुइ साल हमरे बेटा के थरिया महिया खायो पियो, लेकिन एक दुइ साल तक खाली प्यार मोहब्बत रहत है। अब प्यार मोहब्बत खतम होइ गया है, अब एक्का एक्का महिया खाए के हियाँ छोड़ दियो। राम, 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 घोर कलजुग आइ गया है। अब ये मोटका हमरे बेटवा का आपन जूठ कूठ खवावती हैं। अरे सासू अम्मा, हम तो खाते नाहीं रहेन, यही जबरदस्ती खवावे लागे तो उहे हम बैठ गयन खाए। बेटउआ हमार बैलर बाय कह दिहिस, तो तू बैलाई गयू, बैठ गयू यक्के महिया खाए कहिया। मने दुइ दुइ ठो तोरे नंद है घर मा, और तोरे लाज शरम नाहीं है, तोरे दुनो जने यक्के महिया बैठत हो खाए कहिया। अच्छा, कहाँ बाय हमार तमकुइया, बतइबू? ए सासू अम्मा, वही छपरवा महिया तमकुइया के पुड़ियावा तो तहार खोसा बाय। हाँ, हाँ, ठीक है, जाइत हम ले लीत है। लेकिन हाँ, एक बात के ध्यान रखियो, दोबारा ई कुल मेर हमरे नजर ना आवे के चाहिए। ए जी, तू खाई लियो, हम ना खाबे एक्के महिया। अबे हम दूसर लाई के खाई लेबे। अगर अबे सासू अम्मा देख लिया है, तो फिर कट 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 करे लगी हैं। जब हम्मे सबका नहीं कोनो प्रॉब्लम है, तो हमरे महतारी का यहाँ कौन प्रॉब्लम है? मने बियाह भय रहा, नया नया रहन, तो दोनों जने एक्के थरिया में साल दुइ साल तक खायन। जन्म जन्म के हमार दोनों जने के रिश्ता है, तो का अलग थोड़ी होई गया, कम थोड़ी होई गया है कि अलग खाई अब प्यार मोहब्बत कम होई गया है? तू खाओ, जाई थे दूसर ले आई थे, खाई थे। का करी, सासू अम्मा हमरे कब्बो नाई बदली हैं। इनके सोचे विचार ऐसे बा, यक्के बेटवा, यक्के पतुआ है, ई नाई सोचती कि हंसी खुशी से रहे, करे, खाए, लेकिन के इनके सोच बदले? गई तो हमार अम्मा, अब आओ खाओ। नाही, हम ना खाब तोहरे महिया, जात हई हम दूसर लेके आइब। का जनी का हमरे अम्मा हमरे मटकी के पीछे हरदम पड़ी रहत ही, सुख शांति से नहीं रहे देती। ई नाई सोचती कि एक्के बेटवा, एक्के पतुआ है, सुखी जीवन आराम से बितावे, करे, खाए, हंसी खुशी से रहे। काम धंधा करत है घर से बहरे, त केनहू से ओकर सेवा बर्दाश्त करत है, कपड़ा लत्ता छाटत है, लेकिन तब वो हमरे महतारी जौन है, ई हमरे मेहरारू के पीछे हरदम पड़ी रहत ही और कुट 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 लगाए रहत ही। ए जी, ले आयन खाना थरिया महिया, चलो साथे बैठ के खावा जाए। का करा जाए, कुछ आदमी के ऐसे आदत होत है कि उनका बदली नहीं सका जात। ए पतोहिया। का है सासू अम्मा, कुछु रहि गए है? मने भुलाई गयू नानी तू, एक लोटा पानी हमरे खटिया के लगे तू ढाक के रोज धरत रहू, आज तू भुलाई गयू। इतना तोरे पेटे महिया आग लागी है, खाए के हियाँ जल्दी परा है, लइके थरिया बैठ गयू। ए अम्मा, घर मा अकेला यही थोड़ो बाटी ना, चंपो चमेली तो बाटी, तो एक लोटा पानी ओरे से मांग लेहे होतू। तू जहाँ बैठा है, वहीं चुपाई मार के बैठा रहा, मेहरी का गुलाम। मने ई इनके होते हुए नंदी इनका काम करी है, ये भौजाई में इन्हें काम नहीं करे के चाही। एक दिन अब एक लोटा पानी इनसे मांग लेई, तो मोटका हाथियों नहीं कही रोज रोज का आदत पाई जाई है, ये कहियो पानी न दे हैं। अच्छा ठीक है सासू अम्मा, चलो पहले एक लोटा पानी तोहें ढाक के धई दी, तब आइब खाब हम। खाए कहिया बड़ा जल्दी परा बा, मोटकी हथियो कहिया आई, मर्दे के साथे बैठ के इहे सहूर सीखे बाटी, इनके बाप महतारी सिखाए बा कि मर्दन के साथे बैठ के थरिया भर खायो। मने देखो ले हाली, हमार अम्मा तना थोड़ा बुढ़ाई गई ही, एक लोटा पानी लेके अपने पी सकत ही, ढाक के धे सकत ही, लेके थरिया खाए बैठी रही, लेकिन सुख से खाए नहीं दी, बला के लेके गई। आखिर में ही आई, सारा दिन ऐसे ही हमरे मेहरारू कहीं ऐसे जनी दौड़ाए रहत ही हैं, सुख से दी रोटी खाए न दिए थे हैं। चलो कोनो बात ही नहीं बा, अबही उहो तो नहीं एक्को अन्न खाए बाटे, अब थोड़े देर अगुआ लेई, अब आए तो साथे खावा जाए। 2 मिनट के काम रहा, बाल्टी में ये पानी ढाक के धरे रहा, लोटा में बोरी के लई जाए सकत रही, लेकिन ई इतनी दूर कटकट किटकिट करे चली आई, का मजाल है कि तहार महतारी कहियो सुख से हमें कौनो जून खाए लिए देती हुए। लई के खाना जब बैठी थे, तो चार दाई हमें खाना छोड़ छोड़ पांच दाई यहर वहर जाए के परत है, ई पिछड़ के, ऊ पिछड़ के। का मजाल है कि कहियो सुख चैन से घर में सोई गए होई कि दुई रोटी खाए लेहे होई हम, कि ये इनके बिटिये हमें खाए देहे हुए। खाली बस वही छोटका नंदी हमरे सीधी हैं और ये और महतारी बहुत दुष्ट हैं, ये जान जाओ बहुत हमें परेशान करत हैं। का करी हम, अपने महतारी से हार गए ही। अब अपने महतारी से लड़ाई झगड़ा करी तो अकेले बेटवा पतोह हो, तो इहे टोला मोहल्ला कहे, "यक्के बेटवा दुई न चार।" केस देखो अपने महतरिया से लड़त है, सुख चैन से नाई खाए पिए देत, नाई रहे देत। यही मारे चुपाई मारे रही थे। का करी, ई कुल अंधियर हमहू से नाई देखी जात। जाए दियो जी, झगड़ा लड़ाई नाई करक है। हम्मे अपने नैहरे वालेन के बुराई बेइज्जती नाई करक है। हमार महतारी बाप यह कही है, भाई भौजाई सुनिहे ई कि दुई ठो नंदी है, एक ठो सासु है, घर दुआर घर परिवार नाई संभारी पाई, मारी छिछे लेदर कै डारी। अच्छा ठीक है, चलो खाए लियो। पतोहिया रे। अब का होई गे सासू अम्मा, अब का तहार पिछड़ गए? मने रोज एक ठो डंडा लइके वल्लित है हम, कुकुर मारे खरती, भगावे खरती। उ डंडा नाहीं हमरे खटिया के लगे धरा है। कहाँ धरे है उ डंडा? तहर डंडा हम धरबे नाहीं भएन, और ना आज देखबे भएन हम कहाँ है। जब तू हमार डंडवा नाहीं धरियो, न देखियो, त का होई गए? के ली लिहिस? कौने महामाई भखरे में चली गए? चला सासू अम्मा, तहर डंडवा पहिले हेर के दे दी, तब बयाई खाई। तो हाँ, चलो मटकाओ, दियो हेर के पहिले, तब आई के ली लो। मने देखो ले हाली, ई हमार महतरिया 5 मिनट हमरे मेहररुआ का खाए नहीं देती है कि सुख से खाए लिए दिए। कहूँ डंडवा हेराई गए, कहूँ पनिया हेराई गए, कहूँ तमकुइया हेराई गए, सारा रतिया लागत है हमार महतरिया ऐसे टांडो ही करे।